बेटवा बार बार छोड़ा ले, तोहार पतोहिया कहाँ चली गए? बहिनी का करी, पतोहिया तो गा रहा लइके आवा रहा, फिर भाग गए। अभी कहिस कि हमरे लिए मरी गई, और ये जान लिया कि मरी गई, गवा बार बार छिलाए दिहिस। काहे का अस भवा? अब का जनी बहिनी काहे का भवा, हम कवन मेर तू अपने पतोहिया के नाय राखी पावत है, उ दादा की ये नाय राखी पावत है। सब वही उ थोड़ी कु ब्याह, उ भगनी रही ही। उ भगनी की रही कि ये नहीं, मत ना कौनो दिक्कत बा। देखत है उ मुस्कियाता है। का बता हमें लागत कुछ किहे होइहैं ये। काहे के भगा दिया दुल्हनिया का? काहे ना आवत बा? का किया है? ना आवत बा त का करी? काहे ना आवत बा? कहेस कि अब बिहान आउबे। बिहान नहीं है? बिहान नहीं है। हाँ। ऐसे आवा वक्त है। जकड़ो तो कहा के भाग गए बा, कहता बिहान नहीं है। ए कौनो पट्टी पढ़ाए होए देखत हो? लाई रहा एकदम। तोहर बतिया ना मानत। के? तोहर बतिया ना अरे मानत बहिनी, हमार बतिया मानत हो तो काहे काहिन कर रहा? मारा। कौने घर से ले आहू दादा तू? अरे दुई ठी हमरे गौवा करिया बगलिया के दुई ठी रहिनी, जौन कहा थी कुटनी मेहरारू, सोचिन लाव बझाए दी। सिखाए मारी बर्बाद कर दी। सिखाए सिखाए ना, वो नहीं सब हमका ले गई बझाए दी। तो वहू आर मिली होइहैं। तो जनती ना। पैसा पाई हूँ कि हमरे बिटिया कहूँ बियाहवा कराए दिया, तुका पैसा दिया। बड़ा सारे के दिक्कत तो हमरे सब सीधा मनई, तो हमरे सबका लायक बजाए दी। मार पीट के लाए नहीं पौते मेहरारू आपन, बूढ़ा ओढ़ा से लड़वड़ नहीं पौते। वही लाख होते तो काहे के वही होते। एका खुदे मार दियत रही। बिना मेहरारू कैसे रहबा? के तुमका बनाई खवाए? काहे ना बोलती रे? हाँ। के बनाई खवाए? देखा तो कैसे मुस्कियाता है ये। वो बना खाए लई हैं। है ना गड़िया धोवे के नहीं बनाई है। तो भाई तो एकदम हमार कहाँ है वो? दिन रात एकदम टेंशन। वहाँ देखा, दू जनी आवती हैं, देखा। बहिनी, एक जने पहाड़े बैठे हैं, हाँ। आवा बैठा, ये बकरी उकरी लेके आए हैं, ये जान लिया कि बकरी ढेर होई गई। हाँ। संभारी ना पावे। कहाँ, कहाँ हिया रे? अब कहाँ के आ, यहीं बैठा तो। हाँ, मैं ही बैठा। या यहीं बैठा, बड़े नीके जगह ही बैठा है। अब बहिनी कौनो घरे है कि कुर्सी और खटिया लाई देखत है दीदी, काफी बड़े नीके जगह ही बैठा आवत है। कौनो घरे है कि वहाँ खटिया लाई देखियो काकी, नहीं सरक जाबू, धनक जाबू। बैठा दिया। ए, पकड़ लिया हो हमरे काकी का। ठीक बा, वैसे का करी? ये नहीं, कैसे आई हूँ? अरे, वैसे चली आन, हम कहाँ जाई, देखी कहाँ है, इनके सब के कौन तोहरी ताई खेते। इनके सब हम सोचन, इनके सब जासूस लिए आवा करत हूँ। बताओ। कैसे बहिनी जासूस लिए? जासूस लिए, सुने ना, फिर भाग गए, ओका बिट्टो के मेहररुआ। बहिनी, हमें कवन पता हो कि फिर उ भाग गए? तुमका कुछ ना पता रहा। ऐसे आने पठवे रहन, तब दोनों जनी पहुँच गए उ। और अब भाग गए तो फिर दोनों जनी देखा तो काकी, अपने तो बताई नहीं। अब तब तो ना हमरे साथ और फिर अपने चिल्लात हो। अच्छा, ये बताओ, इकरे बीच में काहे ना आई? कैसे करे बीच में? इकरे बीच में काहे ना आई? अरे बहिनी, का जब देखा मौका लागे तब बतवाए काकी। ये सब अपना ही चली आते, सब हिकानी है। बताओ, बिना बुलाए हमरे सोन कहीं चली देखी। हाँ, चरावत ही सगरे चली आए ना। और चली आन दोनों जनी। अरे सब, इनके सब दीदी हिकानी है, इनके सब तुम सुनाओ। बताओ, छगड़ी चरावत बहाने यहाँ ही मिले। बताओ, कवन तो इनके सोन का सब पता बा, सब जानत ही ये सब। बताओ, अब बताओ, कवन इमरजेंसी रही कि तू पन्नी मा हेरत हेरत चली आई? कवन का अरे, बहाने ऐसे जात रहन, गोहराई चली आइन। क्या गोहराई से? तू गोहराई ना है? अब ले, देखियो, गोहरावा ना आएगा, ओकरा सब बतियावा जात बा। हे, ये बैला से बतियावा जात बाटे। बैला का हुआ बा? बैला का, ओका बेचारे मार मार के ओका हेलुआ बना दिया तू। का हेलुआ बना दिया? इतना मारा थे तू, इतना मारा थे, वही सब में लागत पता यही तो नाई बोला, यही से नाई बोला। तो ना कहिया कि दोनों जनी कुटनी है। कुटनी, कुटनी चले बताउती ना। हमें लागत बेटउआ के मारत रही, तब तोहरा दूनो जनी चली हाँ, बहिनी, ये हमार मूड़ पहले गरम बताइए का करिए का, जब हमरे सोन कहीं चला देखी हाल चाल ले। ए अम्मा। अब जात रहन, ये छगड़ी चला रही, ये तो हम इनसे काम चला चली। ए हाँ, अम्मा, बहिनी। तू तो चली जाती उठ के। हमार मूड़ वैसे पिरात बा ना, तो हमारे अध कपारी पकड़ ले, चली जा उठ के। अब यहाँ आए। देखो, जा, जा। कपारी हो जाए। हाँ। अब इनका पिराए लाग। हाँ, अध कपारी। तोहरा सबका देखे अब हमारे तक ना पिरात। हाँ, अब ना गैस बन जात है। हाँ, हाँ। जा तोरे सब हम चली जा, हमरे चला चली काकी, चला चली, तू है चला बहिनी। जा। तोरे से मिलके यही तो उहे निहात बा पतोहिया ना। हाँ, जा, तोरे सबके पतोहिया रहे ठीक ठाक, जा। जा। चला गुजरा, यस ना हो तो तोर पतवा भागा। हाँ, जा, तब। चल काकी। हाँ, वैसे है, ये है, ये काकी। यस ना होती तो तोर पतवा होरो भाग जा। हाँ। और बेटा काई नरक मचाई, नरक। नरक। बड़ा नीक बेटवा बा। हाँ। और बेटवा के बियाह होए, देखब केतना थुसरा खाती त। हाँ। आवत मजा लिए बुरजार चुप रहा तू, अपने बेटा पतोह देखा, इनके सन से लड़ा ना देखत तो हऊ, अब अपन नाकिन बस दूसरा के देखे लागिन। देखा बनाऊ का, बड़ी ऊ वाली भई हई। देखत तो बैठा है, जैसे लागत बा बिगड़ा है ये बा, चाहे जौन कह लिए।